हम कुछ जानित नाई, तू कल्ले सती सच्चाई हमरे सामने लाओ, और जतो नाई लाया हो, तो देखो हम तोहार कवन दशा करब। उहे जौन तोहरे मूड़े मा दुई बार एहर दुई बार ओहर है, उहो नोच लियब। और ना नोच लिहन तो असिल का फादिल बहू हमार नाव नाई। लो, देख लो गाँव गढ़ी भौजाई हो तोहरे लोग, मने केकर मेहरारू ऐसे कहत हइहाँ अपने मर्दे का, वैसे मूड़ हमार झरी गा है, और जो दुई बार एहर दुई बार ओहर हइयो है, तो वका नोचक कहत ही है। देखो, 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 कस बतिया जबान के साथ नाई दियत है। मूड़ हमार झरी गा है कहत है, बार झरी गा है नाई कहत है, देखो मूड़ हमार झरी गा है। अच्छा, ई बताओ बड़की जिज्जी, ललका जिज्जी, दखिनहा जिज्जी, हमार कौन बेजा है? ये जिज्जी लोग न जनी कैसे दिना रतिया फोने में लाग रहत है, जब्बे लगाओ तब्बे यनके बिजी जात है। और यतने नाई, घरा रहत है और हमरे बगलिया सुता रहत है और खुटुर पुटुर, खुटुर पुटुर, चुटुर मुटुर वही मोबाइल पे का निकाल लिख लिख भेजत है। और जिज्जी लोग हम पढ़े लिखे भले नाई है, का किहन एकरुआ जनका लाक खोले सीख लिहन। वका ई कान कवन में लाक करे हैं कि इनका टकलवा जब हमा आई तब उ लकवा खुली। पहले तो ये अपन लकवे नहीं हमें बतावत रहे। अब देख लो भौजी लोग, मौके पहिया हम फोन हाथे में लिहे नाई है, ना अब्बे दिखाई दीत, कौनो लाक साक हमरे मोबाइल में लगले नाई है। जात के 5 साल का लड़िका हमार फोन खोल ले जाई। कहे दो जिज्जी लोग, सरासर ये झूठ बोलत हैं। पहले कान का वहीं करे रहे तो अपन चफड़ा यस मुँह में दिखावे तब लकवा खुले। अब तो कान का कह दिया वो टकलवा चिक्कन का ऐसा करत हैं तब खुलत है लकवा। अब देख लो, अपना कहत ही इनका लाक खोला हम जाने रहन, तब जब वो हमरे टकला से खुलत है तो हमार मोबाइल कैसे खोल ले गई? काव कैसे खोल ले गई? गूगल पर सर्च किहन और वही गूगलवा में बोलन टकला आदमी, बस तार लकवे खुल गए। ओकरे बाद सुनो जिज्जी लोग, इतना कहते जब खुल गए इनका लकवा मोबाइलिया के, तो हम गए उपहर व्हाट्सअपवा जौन बोले, तो व्हाट्सअपवा पर जब गए नी, तब ये वो हमार जवान जब ये इनका बरवा रहा मुड़वा महिया, तब का डीपी लगाए रहे। जब मुड़वा पखिया के मथवा पर जुल्फिया झूलत रहा तब का। ओकरे बाद महिया कौनो लेडीज रही, वहर से उ लेडीसिया ई इनके ऊपर इमोजी भेजे रहा, कब्बो रोवे वाला, कब्बो हंसे वाला। आ दादा, तू तो हमरे लोग से ढेर होशियार ही हो, उतना तो हमरे लोग ना जानित। और दादा, जौने जौने जुगाड़ से मर्दे फोन खोल ले गयू कि हम तो दादा इतना बूझी ना पाइत। हाँ जीजी, इतने पहिया कानी का इमोची कहत ही, आज पहली बाजी दादा ना सुने निकुल। जा दखिनहा, इमोची का मतलब ना जानत ही, उहे जौन अखिया नकिया मुहा वाला रहत है। हे, उहे जौन गोल कोई मखिया नकिया मुहा बनावा रही, हंसे रही, कबो बिलुक कचुआवा रही, जैसे जाने रुआवत है, नहीं? हाँ, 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 वही कही जात है मोची। तब हो, फादिल बहू, और अगवा बोलो। देखियो, कस गाँव गढ़ी मेहरारू मजा लियत ही, जिज्जी लोग का नंदी हुआ, कहत ही तब हो, और अगवा बोलो। तब मने जिज्जी लोग का नंदी ना होई, तब का तहार होई? मानो तो दियो नाई पाथर, तू मनते नाई हो नंदी तो काओ? तू हूँ भौजइये लागो, भले गाँव गढ़ी खो, लेकिन एको टोक नंदी नाई कहू हमें। अरे दतुला ननदियो, रिसियाओ ना। हम वैसे टसन मा झुरात जात हई, वंदन बिचवा जौन गदरान रहन, नीक लागत रहन। तो ई बाऊ फादिल बतिया सही हो, हो। अगर भैया ई कुल करत हो तो ई कुल तो नाई नीक हो आदत। अरे भौजी लोग, ये कुछ खुदे नाई जानत ही तो कहिया काओ। सक्कही मेहरारून के कौनो दवाई नाई होत या सक्का करत ही हमरे ऊपर। अच्छा चुप्पे रहो टकला दीन, अगर हम झूठ बोलत होई तो असिल भलपुरहिया के बिटिया नाई। देखो, तू नाई जान पौती, घर ही फोनवा रखे रहो और कहियो लगाओ, देखो कही बीजी, बीजी, बीजी। अरे चलो होशियार ना बना हमसे ढेर तू फोने के मामिला मा। हाँ, वो का कानी का वही मा सेटिंग सब मार देत है, तो तीसरा जब लगावत है तो कहत not reachable. फिर वो कही your phone हो ना not reachable, ऐसे कुछ कहली वही मेहरारू तो सत्यार हरदम बोल देली इतना। हाँ हो, फुराए कहियो तू फादिल बहू। तब दादा ऐसा हमहू जो झिनको के बप्पा फोन फान कबो लगाई थई, तो उहो कही ऐसे ना not reachable, पहुँच से बाहर। इनके लोग एटिंग सेटिंग मारत हइया, तब ये कुल बोलते ही कुल हमा। अरे दतुला बहिनी, हमा सब एक दिमाग का है, तो तू तो गाँव गढ़ी के बहिन लागो, हमरे वर से रहो। गलत के साथ ना देत, सच के साथ चलती हूँ। देखे सुनियाओ। काव देखी सुनी, तू एकदम से मारत हो, हमें धंसाए दे तू गाँव के मेहरारून के सामने, मैं बेइज्जत करे डारत हो तू। अबहीं ऐसा जब कपड़ा सियत रहन, तब तू कहू पप्पूस बहुत तहार चक्कर चलत है, तू उनका पूरा देहिया नाप के ब्लाउजिया सियत हो, हम तहार मेहरारू होई, तू कब्बो हमार देही नाई नाप्यो। अच्छा बताओ दखिनहा दीदी, हम झूठ कही था? अच्छा तू ना एक दाईं गए रहो नहीं हमरे भतरू से ब्लाउजिया नपावे, तब ये कहिन तहार देहिया पूरा नापब, तब तू कही दादा हम अपन देह नाई छुएब चाहे सियो चाहे ना। और ओकरे बाद महिया वही पप्पू बहू आई, उनका पूरा देह चियार चियार ये नापिन। हाय रे दादा, हम कहाँ दादा, ई कुल तुमसे कब कहन आग लगावत हियो? देखियो ललका जीजी, एक दाईं है मेर बात हमसे भय रहा फादिल बाबू से। और दादा इनके मेहरारू से हम बताए दिहन और कहे रहन देखो कहो ना। हो देखो आज अपने मर्द के समनवा कह दी ऐसे। हम तो दादा इन्हें बतायो बेकार हो गए। और ये इतनी झटुअर मेहरारू ललका जीजी कि जब कहे रहन तो कहती हाँ दादा केहू से नाई कहब। कहो फादिल बहू, मान लो हमरे दखिनहिया तुमसे कहिन दिए हुए, तो तुम्हें दादा ऐसे फादिल बहू के समनवा कह दिए चाही? आ दादा जे चुंगली उंगली कह के सच्चाई बताए रहे, ते का ऐसे बेनकाब खुलेआम ऐसे जलील कह दियो? अब भागो ललका जीजी, हम नाई कहे रहन, ये झूठ बोलत ही। झूठ बोला दखिनहा दीदी तहार दुश्मन, जानेउ। देखो, सुनो, सुनो, हाँ, गए रही दखिनहा भौजी हमरे दुकान पर। जब हम कहन लाओ नापी, कहीं नाई नपाइत। वह आपन देंह हमसे छुअउले नहीं रही। और तू कहलू तू देश भर के मेहरारू के देंह छुई छुई उनके देंह नाप के ब्लाउज सियत हऊ। अच्छा तो ई बताओ, हम तहार सग्गै मेहरारू होई, इहो ना कहा पितियाउत, तो तू अपने सग्गै मेहरारू के देहिया तो नाई छुई के कहियो ब्लाउजिया सी दियो, नाप्यो नूप्यो? हमरो कब्बो आज तकुल देह नाप के ब्लाउज सियो? हमें तो कह दिया था तुहें देखी के सी दिया, तू तो हमार मेहरारू हुओ। अरे तो हमा कौन बेजा हम कहत हई, तू ठड़े ठड़े खामखा ही बवाल करे हियो। अरे तू हमार मेहरारू हो, तहार हम अखिया मून के कहो ब्लौजिया सी दी, लेकिन अब दूसरे के मेहरारू क हम आज साइज नाई जानी तो तेकर देह नाप लीत है। तू माई का हमार धंधा चौपट करावे करती हमरे लगे आए रहू बियाह गौन कइके, और ना कौनो बात है। हाँ, लगे आ रहन बियाह कइके, जान परत है कि मने ऊपर से ऐसे चुइया है नहीं, हम कुछ ना जानी, चौकस सीधी बात। तू हमें बताओ, वो हम देखे ना कब्बो रोवे वाला हंसे वाला इमोजिया, तब से हमरे दिमगवा में कान काव कान काव खौलत है। देख लो भौजी लोग, बताओ हम लड़िकन बच्चन वाला आदमी है, हमें हमा कौन मजा मिली? खामखा ही हम बदनाम करे लपटियान ही और ना कौनो बात है। को हो फाजिल बहू, तो कबो दादा बतियो चीत करत पकड़े हो वन्हे तो कहो। अब वो दादा व्हाट्सएप पर का तू सक्काए लाग्यो? हे फाजिल, हमार ब्लौजिया सियो कि नाई हो? अरे दादा रे, एक बवाल ठना रहा, वैसे तू कहाँ से आई गयू? अब ऐसन है ना, मारते मारते तुम्हारा टकला फोड़ देंगे हम। आज दसन पंद्रहियन होइगा, अपन ब्लाउज हम तुम्हें सियक दिए है, हमरे छोट बहिन का बियाह नकचरान है, तुम मार के मरे सियत काहे नहीं हो? अरे सुनो, सुनो, तू ही कहे रही कि कठिन डिजाइन सियो, तो कठिन कठिन डिजाइन सियम टाइम लागत है। ए, अरे तू हमरे रहते हमसे कैसे इतना सटी गए हो? हमसे तो ना इतना सट के कोदाई बतवाने हो। ले, दूरे होई गन। तू फाजिल जानबूझ के हमरे साथे ऐसन करत हब्बा, हम तहार भंडा फोर कई दियब। पहले रहत रहा, आज दिहन दूसरे दिन सिकत तू अत्ते होत रहो। अब दसन पंद्रहियन हो जात है, तू हमार नाई सियत हो। सुनत हो सब जनी, या हम्मे छोड़, दूसरे से केहू से लाग गहा फोने में हंसाइत। हमार ब्लाउज 24 घंटा के अंदर या सीका हम्मे दिया करत रहे। और दसन पंद्रहियन रोज होई गए, इनका फोन जब्बा लगाई था तब्बे बिजी जात है, दूसरे में व्यस्त होई गए अब। हाय रे बाप, तू ऐसन ऐसन बात कहत हो, मने इहे हमार मेहरारू बगले खड़ी बा, अपने सग्गे मेहरारू कलावा पितियाओ तो मेहरारू तो हम फुटही आँखी नाई देखित। सुनो, सुनो, इनका ब्लौजिया हम सियन नाई है ना, बड़ा कठिन डिजाइन अब की बताए दिए रही, तो हमा कम से कम 20 रोज लागी, तो वही कुल के खुन्नस में हमें उड़ावत ही। तू इनके बात विश्वास ना करो। अच्छा सुनो, सुनो, हे पप्पू बहू, दसन पंद्रहियन से इनका फोनवा कहत हो बिजी जात है, तो किया हो तू हमरे मरद का फोन चेक करे वाली हो? काहे पहले हमसे झल्लत रहे, अब हमें छोड़ के उस और से झल्लत हाँ। देख लो हमार जिज्जी लोग, हम बिलाई गए कि नाई बिलाई गए, हमरे रहता ये दूसरे मेहरारू से बात करत रहे हो, तीसरो मेहरारू से बात करत हैं। इनके मुड़ो मगर बरवा होत तो कौन दशा होत, तब तो 72 मेहरारू वही बारे में लटकाए रहता है। तो कहो पप्पू बहू, दादा तोहरे लाज शरम है कि नाई हो? तू कहत हो हमें छोड़ दूसरे से फोन में लाग गए। तू दादा बियाह थोले तोहरे मरद है, तू ऐसा करे चाही। ऊ हम उनका ब्लौजिया टाइम से सीका नाई दिहन, इस खुन्नसियान ही उड़ावत ही भौजी लोग हम्मा। तो सुनो, असिल का अगर हमार मरद होबो, तो आज हमरे सामने पप्पू बहू का गारी दई के गरियाए कहाँ से खदेरो, तो हम जानी कि हाँ तार उनसे ना कोनो चक्कर चलत है। अरे रहाई दो, मेहरारू जाती हो काव गरिया कहाँ से भेजी? वह सस्ते मा हमसे हरदम सियावे नहीं इतना कठिन कठिन डिजाइन ना, अब किसियन तो खुन्नसियान ही, तू समझे कोशिश करो, तू हमार सग्गे मेहरारू हो, तोहरे मोह नाई लगी हैं, जितना तू हमार समझ सकत हो उतना वह नाई समझी हैं। एकर मतलब कुछ दाल में काला हरियर लाल पियर है, अगर ऐसा ना होत ना तो तू ऐसे डराते हो ना, अब तक खुलेआम गरिया को भेज देते हैं से। सुनो, तू हमरे मेहरारू के सामने जौने पावत हो तौने हमरे ऊपर कीचड़ उछालत हो ना, अब वह चुरकिया पकड़ के यहीं लथियर दियब। जाई थब्बा अपने मर्दे लगे फोन लगा कही था कि ऐसे ही फादिल कहिन। इतनी दुलारी हम अपने मर्दे कही, जौने पाइन तौने टकालू हम कहिन, अब्बा चल के कही था। जाओ, जाओ, उखाड़ ली हैं। बढ़िया ही सस्ते गस्ते में हमरे मर्दे से कठिन कठिन डिजाइन दे के फंसाए रहत ही। उतने घरी में 10 ठो सिया कमाए। इनका यक्का पकड़े घाटा करावत है, वहीं बड़ी। अरे हमार मधुर मुस्कान वाली, आज तो तू हमार दिल जीत ली हो ऐसन बात कही का। जौन कहे रहो कि सग्गा मेहरारू, तो सग्गा मेहरारू का रूप देखा खदेर देनो ना ऐसे। अच्छा बताओ, इनसे तो पीछा छुड़वान तहार, और जौन फोनवा वाली ही जी हो, जान ले पप्पू बहुत तो छुट्टी पान हम। अब गाँव वाला टेंशन हमार खत्म भय, अब फोनवा वाला इनका। गजब गजब मजेदार बात हमरे गाँव में जाल करत है। ए फादिल भैया, अरे फोनवा वाली से कैसे पिंडा छड़ैबो? फोनवा वाला बतिया तो सही हुआ, हमें माफी दे दे, कह दो हमार मेहररुआ। यह देखो, बिना चोरे के चोरी नाई हुआ, हमरे मनमा रहा। किए हो दादा, कहाँ के रही भैया? हाँ दादा, जब बतौता हो तो उहो बताओ। जाओ या तू फादिल बाबू सही, तू बड़ा गुल खिलावाला, तोहरे मेहरारू गलती नाई है। जब फादिल बाबू फादिल बैठा रहिए तो का करबे करिए, जितने में 10 ब्लाउज सिया गाँव भर में मेहरारू के, उतने में एक जनी का अकेला बघारत रहे। अच्छा बताओ, क्या हो तब फोनवा वाली कहाँ कौन हुक चली झोटा नोची? जिज्जी लोग तनी पूछो तो, हम मरी जाई थे टसन मा, मर्द रखावत रखावत हमार जान निकल जात है। ए बाबू कबूल दे हो, ना मेहरारू है दादा, उनके मनमा लाग रही तो ऐसे सोचा करिए दिन रात। भौजी लोग हो, देखो, एक चिराग हमरे घरे बरत रहा, दूसर चिराग सोचन बाहरों जलाई ली। अरे बाप। लेकिन हम जान गए आपन चिराग सबसे ज्यादा सही होत है, हरदम अजोर देत है, और बाहरे के चिराग कबो बुझायु सकत है, दूसरे घरे जले लागत है। जैसे कि पप्पू बहू अखिया के समन्वय देख लो। हाँ, हाँ, ढेर अखिया तोहार ओन्ही नाते खुलबे किहा। भौजी लोग अब जौन रहा कबूल दिहन, अब्बे आजे अलग ब्लॉक कइ देबा हम। और कहि दो खामखा ही अब हमार मेहरारू हमरे ऊपर शक ना करे। अच्छा भैया दादा, ई कुल करे कौन फायदा मिलत है? चल के जिज्जी लोग हमरे घरे ओका ब्लॉक करवाओ तो। अरे अब देखो फाजिल बहू दादा, हमरे लोग पढ़े लिखे ना आई है, केहू दूसरे के इलाक ब्लॉक कइ के कहि दे वनही कइ दिहन। यहाँ अगर इलाक ब्लॉक करवावे क है तो कोनो पढ़ा लिखा मनई के सामने करवाओ। सुनो, बिहान हमार भाई आवे वाला है, अपने भाई के सामने तोहरे फोन से वह लड़की का हम बेदखल करवाइब। अरे तू मोबाइलिया अपने लगाए धरे रहो, हम कपड़ा लत्ता सीत, हम वैसा नाई टाइम है कहूँ से बतुआए। हाँ तो कोनो अफसर नाई हो कि फोन धरे रहो, ना तू धरो ना हम धरी, फोन धरा रहे ताखा मा, ना तोहरे ऑफिस से कहूँ से फोन आवत ना हमरे। अरे हे फाजिल बहू, ऐसा ना करो दादा, वो मर्दी मर्दा हो, उनके लगे फोन फान जरूरी है। तब और का, चार मनई मैहर वहर के कोनो जानकारी बाहरी पइबे नाई करिया। हाँ दादा, इतना रकम रकम का कायदा कानून सरकार चलावा करत हन, त हम मर्दी मर्दा कुछ जानी ना पावा। आखिर डिल्लवन ही बेचारू बाहर मा कुल करत हन। हम तो ऐसन कही थे ना कि हमार बात सुनो, ब्लॉक करवाई दियो, और फाजिल भैया का बात बात हमें तनको नीक ना लागे, ऐसन ना करे के चाही। और रही बात फोने फाने का, तो वो मर्दी मर्दा हुअन के लगे फोन फाना जरूरी है। लेकिन तो इतना जनी हयू, जौन हमरे मर्दू के बारे में जानियो, केहू से कहो ना केहू। वो देखो दादा, तब यह तू घर के चार दीवारी के अंदर सलटाए ले होती अपने मर्दू से, का करे खुलेआम बहरे ठाड़ा होई के बाजत रही हो? हाँ दादा, हुकरियो भरवाई हमरे लोग से भरपूर रोक रोक। और ऊपर से उल्टा दादा कहती देखो केहू से कहो ना। हे भौजी लोग, इनके नजर में हमरे लोग चुंगलही बन गए। जब इतना डराती तो का करे रोक के कहीं? अब कुल बात है कि तो कहती देखो केहू से कहो ना, हमरे मर्द के बारे में ना के जाने। अरे नाई हे भौजी लोग, और हे दतुला बहिनी, अरे अब इतने जनी जानत ही तो उन्हों कहबवा गलत नाई है ना, गलती तो हमसे होइन गए। का गलती होई गई, वैसे रहो तब कहना है। वह मने, सुनो, इनके लोग का फुसलाई के प्यार से कहो, समझियो? ऐसन कहत हूँ तू कि जान पर लाठी मारियो है, ठीक से कहे रहबू तो कहूँ कहिया नाई। अच्छा ठीक है, तो तू लगा सटो। हेलो, हेलो, हट गयन। हे हमार गौवा के तीनों जीजी लोग, और हे बहिनी दतुला ननदियो, केहू जाने ना पावे। देखो इज्जत का सवाल है, चार पैसा के रोजी रोटी करे यहाँ, कपड़ा लत्ता सी के लड़कन बालन के हमरे लोग का खर्चा पानी चलावत हाँ। ऐसन कुल सुन ली है मेहररुए तन से सियइबवे बंद कर दी हैं। हाँ तो यस कहो ना, यस कहो तो नीको लागे। अब कहत ही देखो केहू से कहो सुने ना, एकर मतलब कि हमरे लोग ऐसे जेकर सुनी थे तेकर कहूँ कह दी थे। नहीं हमारे जीजी लोग कहूँ गड़वा धैली ना कहूँ, मने हम ऐसा कह दिया ना, कोनो अथुआ के नाते ना आई, हमरे मुँह से ऐसे निकरिन गए रहा। चलो हम अपन जबान वापस ली था, माफी मांगी था। कहूँ मने ऐसे डराए गए रहन कि केउ जान सुन ना पावे ना, इनकर रोजी रोटी बंद हो जाए, ना कोनो बतिया रहा हमारे जीजी लोग। चलो हो सब जनी अपन काम धाम देखा जाए, का करे कहूँ बात हमरे लोग कहा जाई। हाँ दादा, जब इतना सक्कानी तो का करे कहीं। अरे रहा दे भौजी लोग, माफी मांग ली तब का हो? देखियो, गाँव गढ़ी मेहरारू हुआ, केहू ना केहू से तो कहबे करिहन के लोग। खाली मुँह पैसा कह दी, मकत पर कहू देत होइहैं। ही नाते कही था सुधर के इज्जत से जियो, केहू हंसे ना पावे। अरे चलो हमार राज दुलारी, तोहरे सिवाय अब केहू ना लगे आँख का प्यारी। हाँ, ऐसे तो है ही चाहे मर्दन का। चला अच्छा चला। ये तेरे हरामी लड़कन के हो, देखो यही लागे समोक बौरवा तूरी डारत हैं। अब 1 बजे दोपहर का खूब मजेदार मसालेदार एक वीडियो आवे वाला है, और ठू सझवा का आई अपने टाइम पर जो रतिया का आवत है। कहन लाओ बताई दी जने जाने रहो। और रोज 11 बजे एक ठो तो अइबे करी, 1 बजे वो आई, फिर वह रतिया वाला। बताई जरूरी रहत है, नहीं तो आप लोग के मन में लाग रहत होई ना, तो ठीक ना है। बताई देना, 1 बजे मजेदार आवे वाला है। एक तो मरत है कुल यही लागे से, हे, यही लागे अमोक बौरवा झाड़ डारत है रे। एक तो हवा में से झर जात है, दूसरे तोरे लोग मरो।